फिर डॉक्टर के पास ले चली थे। अच्छा भैया, बहुत मार दे। एकदम मंगता वाला निहात कैले है टांगे। हबीबी रे, गल्ला गल्ला हबीबी रे, कि गल्ला गुल्ला। पल्ला हबीबी रे। बड़का हीरो बनता का? का बा भैया? हैं? बड़का हीरो बनता। का बा, गाना गावत है यार। हैं? बड़का हीरो बनता सो। यार, ई का बा भैया? काहे मारत आप? बड़का हीरो बनता। यार, गाना ना गाई भाई। गाना गाए तो सबका कौन तकलीफ है? नहीं, काहे गावा उल्टा पुल्टा गाना? बड़का हीरो बनता। सही गाना गावा, ढंग से गावा। रुका रहा, ज्यादा समझ में आवता ना तो। का समझ में आवता? का समझ में आवता है? का समझ में आवता है? अपने बड़के भैया के लेके आओ तो। जा, बुला बड़के भैया का, जा। जा, बुला के लेके आओ बड़के भैया का, जा। जा, लेके आवा। ए भैया, भैया हो। हाँ? वहाँ दुइ जने हुआँ रहे, हम गाना गावत गावत आवत रहे, हमका मारे हैं। कौन आ भैया मारी तो? पता नहीं के, दुइ जने रहे, बहुत मारे, वही खड़ा है भाई नो। चीन्हे ना? चीन्हे नहीं, लेकिन हियाँ के ना हुए, और कहूँ से आवा है। बहुत मारे हमका। अच्छा रुका तो, चला चला देखी तो भैया कौन गुंडा है वह। आज ढेर दिन होइगा तुमका केहू के ऊपर गिरू ना है ना, आज तोहरो दिन आएगा है। के नहीं गिरा? लठिया के ऊपर गिरी ना है ना, थोड़ के तेल ओल लाग होते तो ज्यादा ठीक रहा। तू तेल लगावत आ, हियाँ हमार जान निकल के होते जौन आप बात करत आ। जाए के उनका ठिकाने लगावा। हाँ, पिछुआ इछुआ जौना एकदम गोइया पड़ गया है, ठूसे ठूसे ठुसिया दे, पिरात है। बस चुप रहा। जल्दी जा तू भाई, जल्दी जा। जा तही। आज देखी के आज इतना बड़ा। हम जब तक आराम करते हैं, बहुत पिरात है हमरे। अरे, अरे, हम सोवत है जब तक तू आवा ठिकाने लगा के बताया। आवत ही रुका। हमार जरूरत पड़े तो बताया। ए! हाँ। रुक, रुक सारे। का बा? काहे हमरे भाई के मारे है बे? के है तू? हाँ? के है? हम वही भाई है, मार मारे। हैं? चला जा सारे, नहीं तो तू। अरे हम बहुत बड़ा गुंडा होइ गा तो, अरे तब हो ये हमसे बड़ा गुंडा होइ गा। इलाका हमसे कांपत है। गाना गावत आवत है, हुआ करत है का? इलाका। गाना, गाना गइए, हैं? इलाका हमसे। गाना गइए, हैं? गाना गइए, हैं? वो जाबो। अरे भैया। वो मार खाबो। अरे भैया। मार सारे काका, मार। मार। हैं? तू जाबो? गुंडा बना है, डॉन बना है ससुरऊ हियाँ, डॉन बना है। अरे। मारे। हैं? डॉन बना है। मारे, अरे ससुरऊ। हैं? डॉन बना तू? हैं? अरे। मार के लेटाए दे तू के दोनों भाई का। अरे भैया, अरे। अरे। अरे करकट है रे, अरे करकट है, हड्डिया, हड्डिया। अरे यार, हमार भैवा दरहा मारे खातिर का भा? देखी तो कहूँ, प्यारी वारी तो नहीं लुढ़क गए। केहू देखाते नहीं ना है। हड्डिया उड्डिया करकट यहाँ हमार। अरे भैया। अरे यार, ये भाई जान पता है कि पानी चला अरे बहुत तेज करकट है भैया। दूर के ले जा। अरे मेरे भाई, करकट यहाँ हड्डी। कहाँ चला गए, देखा के नहीं। यार, 2 रुपया देहेन, तुका गया नहीं भैया। अरे भैया, हम भिखमंगा थोड़ो ही। अरे, वो थोड़ा भिखमंगा हुआ ना, वो हमार वारिया एक जने देखे केहू का? नहीं तो। आए रहे हमार। हम ही नहीं तोहार भैया। ये रहा? हाँ। ई का बा, चेहरवा एरवा बा? अरे, उन्हन मिला खूब मारे, टूट डाले, करकट है। वो सटिया, सटिया सब फाड़ दे हैं। अरे। अरे? अरे, बहुत ई का मारे टांग लाए है जौन है? अरे उहे डंडवा आए भैया, जौन लेके गए रहेन उनका सबका मारे, वही से मारे हैं, टूट टाट गा। तू तो बड़ा ताव में उठा रहा कि तेल लगावत रहा डंडा का, जौन है, हमसे बड़ा गुंडा केहू नहीं ना। यही मारा ले आएन, एक आध टाइम के खाना वाना पाक जाए ऐसे। अरे तो बताए होते, हमहू सथवा चली, हमका सोवाई दिया आराम करे खातिर। अरे दुई जने होत निपट न ली तुमसे। अरे करकट। बताओ तार कौन हाल कइ दे हैं? आँख वाँख का सुजाए दे यहाँ पूरा मार मार के। तार जनी बुढ़ौती में गुंडा बना था। तो गुंडई तार घुसा के चला गए। अरे भैया, ऐसा ले चला, अरे। अब घरे चलबा, का मुँह देखउबा सबका? ऐसा घरे ले चला, एक टाइम खाना पाक जाए। एक टाइम खनवा पाकिन जाए, लेकिन हुआँ कहबा का? का कह के आवा है? कैसे गिर गए इनको? गिरे से ही हाल होत है। लो बता दे भैया। समझे ना आदमी कि जौन है मार खाए के आवा है, गिर के आवा है। अरे। चला उठा। ले चला। गुंडई देखावत रहे, तेल लगावत रहे ओका जौन है डंडा में, कि जौन है केहू के ऊपर गिरी नहीं ना। कुर, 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 कुर ना करे, चुर, चुर करे। का जानी कहूँ फ्रैक्चर उक्चर तो ना होइगा। चला चल के पहले नहा वहा, तार तेल मालिश किया जाए, फिर डॉक्टर के पास ले चली थे। अच्छा भैया, बहुत मार दे। एकदम मंगता वाला निहात कैले है, टांगे है, का जानी काव का। चला, अरे थोड़ा आराम करा हियाँ बैठ के। अरे भैया। चटाई तो इतनी बड़ी बिछाया है, जैसे तेरे पास 10 जने आवत हैं बैठे खातिर राय मशवरा। अरे बहुत गर्मी पड़त रही, हम कहें ला थोड़ के बगियो में आराम कैली। एक मार। हाँ। हाँ। बुला के लेके आई केहू का? बताओ का हाल बनाए दे हैं, तो आप देखा। अरे सब कुरकुरा है रे। कुरकुराए ना। हड्डी हड्डी बहुत मारे, कहाँ के रहे ये सब गुंडा? गुंडा तो तू है, हम गुंडा थोड़ी रहे। हम तो जानी हमसे बड़ा गुंडा केउ ना है ना। वो तो अब जान गया। अरे हम बहुत बड़ा गुंडा है यार, मारे हड्डी हड्डी बूक दे हमार। अरे। अब दोबारा केहू से लागे ना। अरे भैया ना लगवाओ। नहीं फिर केहू केहू मारत रहा, फिर तुसे आके बताओ तो, हाँ, चली भैया, चला, उठावा लाठी। आँख वाँख काली पड़ गया, इतनी बुरी मार मारे हैं तुका। चला बस करा भैया। बस करा, बस करा। चला ले चला, पहले हरदी माठा कहूँ देखा है, हरदी माठा पहले पियावा, कुछ चोटिया खींचे हम। तो हम हियाँ का लेके बैठा है, अंडा देता है, चली पियाई तुका हरदी माठा। जा घरा देखा भैया, कहूँ से इंतजाम करा लावा।